हम तुझे नाचत रहा, लखवारी के रहा, हम आवत तोर फोन के काहे? का हो? बोला। अरे, सुख हिसाब रही है कुछ? गाँव में हमला बोल दिए जाए का? गाँव में हमला तो रोज बोलिन जात बे यार। कहो सरदार। हाँ? बहुत दिन से यार अपने से यहीं जंगले में ऐसे बितावत आत गए कुछ यार। हो जात है, थोड़ा टाइम पास हो जात, मजे आ जात। कैसा में? रसियन बोलवा देता है का? सारे जंगले में ही कौन हमारे मोबाइल फोन पर रसियन बोलवा दी? ऑर्केस्ट्रा हो जात। हाँ, सारे मार कमाने ही है, ऑर्केस्ट्रा करवा दी। चलिए, आज पास वाले गाँव में हमला बोल देवा जाए। आज खबर आ रही है। हाँ। तो कहता हूँ आज बियाह होता है। बियाह होता? हाँ। वही को उठाई ले आई क्या? उठा ले, ये तुम बजाओ सारी रहती है। उतार तक मन बता। जा बे रे। हाँ? का बड़ा शांत बैठे है तई? अरे तैयार है, आज वो मेरे राती पेचिस पड़ गया है ना तब। कैसे? अरे यार, का बताई, करे एक खेप बराते में भैया गुलाब जामुन किया गया। तो ओकर तो सारे बरात में चोरी करे भेज दे, सारे गुलाब जामुन बाट मेहमान बन जाता है। कहे लाओ पानी पी ली यार, रात भर मतलब चोरी किए रहे तो हम कहे लाओ पी ली पानी। एक काम करा, एक काम करा। हाँ। चला जा जहाँ बताते तो ओकर आज माल पानी मिल जाए दोनों तीन जन के। बताओ कहाँ? यहीं तक चला जा, वहीं जा दूर न पारे, जा 3 किलोमीटर बा। अगर जैसे जात के डगरी में जंगल वंगल मिल गए तब? उठा ली का करे हुआ? चला ठीक, चल जाए। माल पानी जानता ही है, बियाह शादी करते हैं सारे। हाँ। सोना चांदी ले वही है, हाँ, लूट लिए अपन, का करे हुआ? चला चल जाए तब। चला। जा हम ही बाटी, सरदार कहाँ जाएंगे? चला ठीक बा, सरदार यहीं रहा तब। हाँ, ठीक। सरदार, हाँ? भेजत ता, लेकिन पहले हमही से बजाओ बात। अरे पहले ही बजाए? हाँ? पहले के बजाए? अरे साढ़े तीन जने जाब। हाँ। पहले हम बजाई। हाँ, देखा। तू कहा था ना सरदार, पहले हम बजाओ। ए, पहले हम बजाई। गोली मार दे। पहली बात सारे नकली बंदूक ले आ। अच्छा। और तू सरदार यार, एक आध खसली लेवा दे यार। कहाँ से ले? सारे कुछ लगू हाथ उसे धंधा वाला लूट का था उसे, पैसे वैसे लगता ना। जाबा सारे ने कपड़ा लत्ता चुरा के ले। असली देवा दी ना, हमें नकली है, कौनो मार दे पीछे तब। तो ओका अब तू संभाल ना, मार दे, मर गया, बात खत्म। चलो, का हम आइन सारी जुगाड़ के लेता ही। जाबा सारे ये आज ये 3 साल से एक कुर्ता पहिरे था, ले दूसरा लई आया कब? अरे चल, आप आज चलते ही, अगर मिल जाए, नहीं आए तो का? तो कहते कोई मोबाइल वोबाइल ना मिले तो लूटे अपना सारे। ना, वो तो स्मार्ट घड़ी देखा थे पहले लूट पाट की। अरे थी पहले मोबाइल ही उतरा के ओकरे बिना। एक काम सरदार, हाँ? हमार मोबाइल बहुत पुरान हो गई, बेखे नई कहूँ से देवा देता तो। ई सार का मोबाइल चला लिया को? ये यार, कौनो माल ओल देस का आए का? मतलब एक माल पटाए रहे ना, वही से बतलात रहे। अब देखा, चोरी वाली लाइन में घुसा, अब ये सब काम जिन की, ठीक बा? ना है सरदार, नंबरवा केहू जानते ना ही ने, खाली मालवा जानत बस, और केहू ना जानते। हाँ, इतना मालवा तार कर देना, माल धन लूट लिए, जान लिए। चला ठीक बा। जा, जा लूट आज। अहो सरदार, हाँ? हम हो गया का मोबाइल देवाई दे। हम देवाई? लूटे तुसे जात हम देवाई? अरे, लूट के लाई जाए, तू बेचवाई देत है। चला, आपकी तोहर जुगाड़ करवा दे, ठीक बा? चला। आप मुड़े उड़े मंगौसी बांध जना करो, अद्धा उद्धा मार देही। अद्धा ना मारी है, अद्धा पहले अबा। माचिस किस ले है? बीड़ी जलाई, लेकिन चिढ़ाई गई। जा लूट गया, जा। चला हो। तोर कैसे पैंटो फाटा है? वो आज जाके हमने खाती बड़ी पैंट कदर लूट ले, ठीक बा? चला, ठीक। हाँ, जा। चला। चला, ठीक बा। जा, चला। जा, और जल्दी लौटो जा। चला, ठीक। हाँ, जा। जा सारे, बहकाए के लावत हाथ गया, छाना तुम्हाइन पहले लेके आवा। सरदार के दबी ने हम बनाई। आवत तो सारे, जैसे सारे बानत मार के तब। तू भी चल। मैं मदारी। का रे सारे, देखात नाइन का? अरे यार, अब आईना देखा। का देखात नाइन भाई, कौनो वही पता लग ना देख पाओ, मार दे। चला इधर चला, राज में देखने का का। तो कल ये चोरी के लिए ना है। कहाँ है के हो? आनार हो गया भाई ने। अबे कितनी दूर बा हो? चला ढेर जाए तबे तो। चला। लेकिन कहन बारात आवत। बारात आई बाटे, मतलब बारात लोग से बस सुहाग रात है। बरती में केहू काम वाम होए ना। हाँ। पहले कुल आपन काम होए। हाँ, आपन बहुत गर्मी बा। गर्मी बहुत बा ना। कौन कौन आपन काम और कब देखा? पहले चार ठे एसी लागे। जी। ओकरे बाद आठ ठो कूलर खरीदे के पड़े। हाँ। हाँ। और जहाँ भैंसी बांध जात है, हाँ, हाँ। वहाँ सात आठ पंखा लगवावे के बा। हाँ, जरूर। हाँ। और ये आपन रोडो जौन बाटे तो फुटे नहीं बा। हाँ। रोडो कम पहले निपटावे के ना। हाँ, कमो करवाए, गिट्टी बिछ गए बुझर की। गिट्टी उट्टी बिछे था? हाँ, हाँ, जल्दी गिट्टी बिछे गए। हाँ, ओकर काम देखे के बा। हाँ। तब हो, मुंशी? मुंशी? हाँ, प्रधान जी। कुल लिख पढ़ ले तो, अबकी प्रधानी के यहाँ वहाँ ना हो क्या? अबकी कौनो काम, बहरी कौनो काम ना होए। हाँ, कुल लिख ले। हाँ, कूलर सूलर जौन एसी फेसी जहाँ लगवावे के बा। हाँ, घरे काम कुल होए। नरेगा के पैसे कुल ले ले जाए। हाँ, हाँ। प्रधान जी, राम राम। राम राम भैया, राम राम। और प्रधान, जय राम। जय राम भैया, जय राम। का हाल बा? बढ़िया बा। चमचा हैं तारे? हाँ, मुंशी, मुंशी चमचा। और मुंशी? जय राम। ए, नहीं, कुल देखभाल करत हैं। का हुआ है तार? वो सिक्योरिटी है। ए भैया, तू आए पूछताछ करे? अरे, तू हाल चाल पूछब जरूरी है ना, प्रधान की यहाँ याद गए तब काम बने कुछ। ई का हो? ए प्रधान जी, हाय हवा भरे वाली पंप है। कुछ लौक त ना आया, एका का करे लेके आई है? हमरे बुढ़वा बाबू के साइकिल रहे ना, हाँ। धीरे धीरे हवा निकल जाता। अच्छा, अच्छा। वही में भरे खातिर ले आए रहे। ई क्या हुआ हो? ये हेलमेट आए, मतलब, अब चालान उलान काट देते हैं, कहूँ सही हेलमेट न लगाए हो इतना तब। अरे, लेके आई है साइकिल के, हेलमेट लेके आई है। हेलमेट वो न लगाए का, पुलिस कहूँ मिल जाते हैं, चालान काट देते हैं तब। ओकर चालान ना हो, सिर्फ दुई चक्का के चालान होत है। ना हो, साइकिलियो हमरे साइकिल होत है ना। परेशानियाँ का भा तोहार साइकिल? ये बतावा, जौन हमरे बाबू कॉलोनी पास करवा रहा ना कि ना है भाई? मुंशी? का प्रधान जी? देखा ओथम बा? लिस्टी में? हाँ, लिस्टी में देखा इनके बा। नमो का हो रहा? चिदोरन दादा। ए भैया, बाबू का नाम खर्चोलन किसका था? चिदोरन नाम है उनकर। और का कहा था ये? चिदोरन नहीं बतावत है। असल में जानता प्रधान, कई नाम बतावा ना। चिदोरन, चिदोरन है। चिदोरन? देखा, चिदोरन। कनवा थोड़ा कम सुनत है ना। चिदोरन। आम दिक्कत परेशानी तो नहीं भाई? अरे प्रधान जी, रोडवा जौन बनवावत है ना, कमो करवा दे रहे। अरे आज रोलर चलत है भैया, न तका न गिट्टी करिए पर जाए, दिक्कत हो कुछ जिला कॉलोनी के तहार व्यवस्था हो जाए। किस करिए सिट्टी क्या था? करिए गिट्टी डमरवा वाली। अच्छा, अच्छा। हाँ, वही करिए। ठीक। दिक्कत जिन ला भैया तक बिछ जाए, आज रोलर चल जाता। प्रधान जी। हाँ जी। नमवा दिखावता, लेकिन भाई पेंडिंग बा। पेंडिंग में बा? हाँ, पेंडिंग बा। कोनो प्रूफ ना दे रहन का ये? इनकर ये आधार कार्ड में नंबर मिस्टेक बा। अबे चिदोरन बतावत है, खर्चोलन बतावत है, ये अरे वो खर्चोलन एक नाते का ना सुने ना, बाहर रहन बतावत है, थोड़ा चिदोरन नाम आए। प्रधान जी, इनकर कॉलोनी आवे का आई है? हाँ। लेकिन ये पेंडिंग चली गई है। पेंडिंग में देखा, ये फेकन प्रसाद के नाम पाइप है। अब इनका से हाँ भैया। हाँ भैया। ये तो बाबू के दादा के नाम से आई है कॉलोनी। ये का कहते हैं, फेकन कहते हैं कि लोकन? फेकन, फेकन प्रसाद। अच्छा, अपने दादा का नाम रहा। हाँ। हाँ। अब चाहे जेकर नाम से आए तो अपने ही बाटे। मिल तो जाए। हाँ, मिल जाए। देखा बात कर। हाँ प्रधान। हाँ, हाँ, बतावा। आए नाम हमरे मतलब बाबू के दादा के नाम है। नाम से बा। तोरे दादा है? हाँ। अच्छा, तोरे बाबू है नो? तोरे बाबू के बाबू? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। देखा, कौन सी? देखा, कौनो व्यवस्था लगा, का उ ग्रुप में कुछ लागे? अपन आधार कार्ड, कौनो बैंक वैंक बा खाता? हाँ, बा। पासबुक वासबुक बा ना? कुल बा। प्रिंट करा के हमका दे दिए। ठीक बा। देखा प्रधान जी, तू खाली पास करवावा, पेंट हम करवा लेबे। पेंट नाय, हाँ। प्रिंट जेकर झेरोक्स कहा। प्रिंट करवावे कहा था, झेरोक्स। अच्छा, अच्छा। हाँ। Xerox, xerox. हाँ, झेरोक्स। हाँ, हाँ, वही झेरोक्स। अच्छा। जमा कर दी है। हाँ। 5000 ओमे दे दी है। कमीशनवा। अच्छा, कमीशन लागत है? हाँ, 5000 दे दी है, बाकी एक हफ्ता में अकाउंट में पैसे तोरे बाबू के चला जाए। बाबू के ना प्रधान जी, हमरे के डाल दे। हाथ देबा ना। उनके बाबू तू हा को है? नहीं, बाबू तो नहीं है। हाँ, तब उनके बेटवा का एम आए। चला ठीक है। उन्हीं के एम आए, बाकी उनके जाए के बाद तोहरे से दोनों जने के एम आए। ठीक है, ठीक है। तब प्रधान जी, हाँ। डन कर दी? हाँ, डन कर दे, प्रूफ लेके आओ, एक हफ्ता में चली जाए पैसे। चला ठीक बा प्रधान। और ज्यादा जल्दी में चाहत अपने बाबू के ले बीते। मतलब? समझ ले, वो जवन उनके बेटवा काम आइबे, सब तोहरे से काम आई है। मतलब टपका दी उनका? हाँ, व्यवस्था अपन टाइट कर। काल चपकावे के बा? चपकावे के ना है, मतलब खत्म कर दे। ठीक है। बाबू के। कॉलोनिया तोहरे से के नामे होई है। अच्छा, अच्छा। बाबू के पेंशनियो आवा तो उहो कट जाए तब। पेंशनियो मिले, सही कहा था। अरे रणुआ अब काम धंधा नाहीं करता, तोहरे से के नाम चढ़ गया, पेंशनिया तोहरे से के नाम में आवे लागे। चला, इहो सही कहा था। हाँ, व्यवस्था देख लिया अपन, वही हिसाब से बताया। चला, ठीक है प्रधान जी, तब हमसे चली। जाए मुंशी इनके साथ? हाँ, हाँ, जाए। चला, ठीक है प्रधान जी, चलते ही, राम। और राम। कहीं को भुलाए दिन। चलो, ठीक है। ठीक, ठीक। राम राम। चलते हैं प्रधान, जय राम। जय राम। चला। बाबू। हाँ। आज याद गए हमसे। देखा, भैंस देखा था ना? हाँ बाबू, भैंस देखा था। वही जवन है, चाहे पानी, दाना पानी खिया दो का। देखा बाबू, अगर भैंसी कुल खाना खाए लागे तो हमसे का खावे? अरे मतलब दाना पानी मतलब वो कोयर चारा और ओका डार देबे। अच्छा, अच्छा, कोयर डारे के बा? और का कहते हैं हम? हाँ, हाँ, डार देबे ओका। तू हो, का बा कॉलोनी मिली? कॉलोनिया कहे हैं प्रधान का एक हफ्ता में आ जाए। चलो ठीक है, जा, जा फटाफट काम कर लीजिए। वो कॉलोनी तोहरे नाम से ना आई है। तब? तोहरे बाबू के नाम से बा। बाप रे बाप, हम जिए दे हमका मिलते ना है, सारे बाबू के नाम दे दे हम। कहे प्रधान बताए नहीं, तोहरे बाबू के बाबू के नाम से बा। चलो ठीक बा, कुछ होए मिलित बा कम से कम ना। हाँ, एक हफ्ता में कहना ही है। जा, जा फटाफट काम कर लीजिए आप। काम कर ली? अरे, ओका गाय भैंसी खिए हुआ ना कुछ होगा? अच्छा ठीक है, चलते हैं। चला जाए। क्या? और सुन पास आ रहे पहले तई, अब कहता हूँ पैसा कमा के सारे जुगाड़ के रहे अपन। चलो ठीक। जम्मू कश्मीर अपना आ जाए एक बार। कैसे बैठा? इतना दिन पोछ देना, फाट जाएगा दीदी। चला ठीक है, बैठा पहले तू, हम चला, पहले मैं बैठे दे। हाँ, बैठे। बैठी? हाँ, बैठा। चलो। बैठ लिया? हाँ, बैठ लिया। कहो, अबे कितना दूर बा राजू? अरे कंपाउंडर। हाँ। कहा थे कंपाउंडर? हाँ, बोला। समैया यार बीतत ना है, रास्ता बड़ा दूर लागत हमको। हाँ। कहा थे कौनो गाना वाना गौता? गाना नहीं कौनो याद बा राजू, कौन गाना गाई देखा? अरे देखा राजू डॉक्टर। कहा थे कंपाउंडर? हाँ, बोला। चढ़त ना बे, उतर लही से। का राजू, तू कौनी जगह पाई गया है? अपने से पैदल चल जा यार। चला। हाँ, चल। गाँव वाले रास्ता बड़ा बेकार रहत ना। ये देखा कहाँ यार, ये झोपड़ी बड़ी देर में दिखा। कहा थे यार, भैंसी कब से खात ना बे? आए खात, आज 3 दिन से ना खात है, दिने खात ही, रतिक ना खात। अच्छा, कहा थे के का खियावा था? ज्यादा कुछ ना, यही चरी बोए, यही वो खियाई काट काट। यार, महा पागल हा तू। का बे डॉक्टर? एक महीने बच्चा करे के बाटे, तू एक खरी खियावा था। खरी नाय। हाँ। चरी राजू, बजड़ी, बजड़ी। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। कहा था ये? बजड़ा खियाई दे। पागल कंपाउंडर लिया यार, ये का यार डॉक्टर साहब? अरे भाई, तो शांत रहता तू। अच्छा। कहा था ये? हाँ। एक सीटी स्कैनो करवाए रहा। अच्छा, ये जौन मशीन में लगवा करवा जात है? हाँ, हाँ, बड़की मशीन में। असल बात डॉक्टर साहब, लग रहा मशीन छोट पड़ गई है। जानता? नाही, इनका कहा देता, तुन्हा तो एकदम पगला ही है भैया। राजू। अरे यार, रुक तो। हाँ? बताओ, हमें डॉक्टर साहब समझे दे। कादीपुर निदान किए गए रहे हैं। निदान किए? हाँ, निदान किए गए रहे हैं। अच्छा। तो सीटी, का बोलते हैं का? CT scan. अच्छा, हाँ, सीटी स्कैनवा करे हैं, लेकिन असल बात जानता है, वो सीटी स्कैन करता है ना? हाँ। तो कहन भाई देखा, वो कागज वो छोट पड़ गई। कहाँ? बहुत घींचे हैं। निकला ना? एक एक पार्ट ओकर लेन, कदे गोड़ लेता है, कदे सींग लेता है, कदे पेट लेता है, कुल के खींचत रहने। तू से यार एकदम पागल है। तब? चला गया तो ढकवा में बड़की मशीन बाटे, स्कैन के तुरंत दे देते रिपोर्ट। पागल आदमी इनका एकदम गलत से। कहा थे? हाँ डॉक्टर। दवाइये लिख दे कि बाहर से ले लेबा? वो गलत है। कहा थे? हाँ डॉक्टर साहब। दवाइये दे दे कि लिख दे? दवाइये दे देबे, ज्यादा सही रहे। दे दे? दे दे। अच्छा, ये बतावा कि कहा थे खड़ी खाए लेत है कि एका पीस के पिया पड़े? अरे, हमसे जानवर, भैंस, गोरू, सोरू है, राजू, जानते कैसे खात है? तो कौन डॉक्टर है राजू नहीं के? का मजाक करे जाएगा? हमका ला सियारे बिलारी डॉक्टर पकड़ के लइ आई है। अच्छा, चला ठीक बा, हम दे देते दवइया। और एका टाइम बता दीजिए, कब कब खियावे के बाटे तोका। बता दे, बता दे। एका जानता है, एक खुराक सुबेरे खियाई दिहा। और बाकी एक खुराक बासी में होए कि मतलब और खियाए के? मतलब बासी में होए, सुबेरे खियाई दिहा। अच्छा, बासी में। और एक खुराक कब खियाए पता है? जब 12 बजे रात की, जब भैंस सोवे लागे, तब खियाई दिहा। यार, फोन आ रहा मेरा। देखा, देखा। बहुत तगड़ा। सोई जाए तब खियाए हुआ? मतलब सोवे से पहले खियाई दिहा। ये तो 9 बजे सोई जाए थे। अरे रात में खियाई दिहे, जगा खियाई दिहे। पागल है क्या एकदम? कहाँ पर है? ए राजू, इनका समझाऊ का दिमाग खराब किए, देखा था, ये चार्जर जो निकाल लेता है। तू भले इधर आ। हाँ? आपन कंप्यूटर ले आओ डॉक्टर साहब। कहाँ वहाँ जाता तू? परेशान कर देने में। तोरे डॉक्टर ही मेरे को पागल कर दे है का? तो बड़ा गंदा होई हमारे यार। कहा थे भैया? हथवा ला पानी धोई यार। अरे ला हथवा। यार बड़ा बदतमीज है तू। तोसी पानी मांगा तू हाथ थमावा था। तुरंत कहा था हथवा लावा पानी धोई, पानी लावा हथवा धोई, यस कहिए। अरे यार, थोड़ा यार हमार मिस्टेक होई है। कहा थे पानी मांगा हथवा धोई यार। हमका लागत है ना, पागल कुकुरे कुकुरे डॉक्टर हैं, तू से बोला दी सारे फोन के करो पागल सारे। अरे चुप रहा, तो सामने ना बेइज्जती करे चाहिए। हौदी मस्त पानी निकाली। अरे दही धोई में से धोए लें, का वो गंदा था? क्या रहा खजूरी? अरे चला छोड़ा जाए दे, हमारे भैया तुझसे यार नलका धो ली राजू डॉक्टर साहब। धो ले नलका पे। बतावा, कहाँ चार्ज कितना है? चार्ज रुका देखी, दवाई मिलाई ले। 14%। मोबाइल लेके ना आए पूछे था ससुर। अच्छा पैसे? हाँ, पैसे। पैसे कितना पड़ा डॉक्टर साहब आपके? भैया हमार 350 रुपये होइगे। का डॉक्टर साहब खाली चेक करावनी, वही दो खुराक दवाई दे यार। भैया जीएसटी लागत दवाइया के, और जानता आज के महंगाई, जब से मोदी सरकार आई कितना महंगाई आई है। इनका लागत डायरेक्ट मोदी वाले कंपनी से बन गया, मतलब वो इनका लागत तैयार है, हाँ। बताओ तुम दवाई। देखा भैया, हमें और कतौ ग्राहक देखे जाए बा, बहुत भैंस बीमार होता है नहीं सम्मत, हमें पैसे दे, हम चली जल्दी से। चला, ये ला पैसे इनका दे। हाँ, ये बा, हमें लगा पैसे। तोरे से लगे खोए ना कब हम। रहा है काल रती ज्ञान ता उड़ाए दे। तो 500 कहाँ से आई रे तोर लगे? हम कहा थे डॉक्टर साहब। हाँ, बताओ। जौन बचत भई ले, अगली दैया उबत देखे तो लगबे करे। ठीक बा, हमें कंपाउंडर रोक दे दे। लाओ। चलो, तब चलते हैं। चलो, ठीक है, चलते हैं। चला।